प्रिय दर्शकवा, आप सबके ढिठवा के ढेर सारे शुभकामनाएं। भैया बाबू लोग, हमरे भाषा में यह त्योहार के हमरे के यहाँ ढिठवन कहा जात है। और आप यह त्योहार के कवन नाम से जाना जात है, कमेंट करके जरूर बतावा जाई। ये हमारे जीजी, उनके चिंटू माई के चली गनवा काट लेवा जाई, ढेर उनके जबर है। अब भाग भतरा काटी, चुप रहो, जनबा करत है कि देवलिन के काम होता है। और चिंटू जनबा करत हूँ, वही मचाना बैठ के यह जद्दी बद्दी गारी के राम जने सह नाहीं मिलत है। ये हमारे जीजी, हमार कहे के मतलब ई है ना कि हला तो अपने गन्ना खेते में है और काट के लावा जे दूसरा गन्ना खेते में, जौन जबर जठुआ हुआ। ये हमारे जीजी, हमरे दादी वादी कहत रहे कि जब कोनो नया काम करे से पूजा उजा कोनो नया चीज के, तो जेकरा में जबर हो ना वही में के शुरुआत कराओ। लायब तो गन्ना काट के चिंटू माई से, काजे चौरसवा, चौसठवा हुआ कि बम्परवा हुआ, नजरी किलौआ हुआ, वह मेर गन्ना जाने भगवान की देख ले तो निगाह नाहीं काम करत है। तो चलो हमारे जीजी, देर ना करो, झट से चलो, पट से काट के लेके निकल आवा जा। अरे दादा रे, देखना ये बड़ा रफ्तार में गया दादा। अरे हमारे जीजी, सही कहो दादा, बहुत बम्पर गन्ना है हमारे जीजी। न जनी कवन गन्ना है दादा ऐसन। अरे माई नहीं के, चिदुअरा ना ज्यादा खिखिया ना, ना कोनो जान जाई ना। हाँ, तो ये करम नहीं छोड़ी है, चुपचाप मार के ना काट लिया। तब का, देखनहिया बड़की जीजी सही कहथिन रहा, चुपचाप मार के आराम आराम से गड़सवा चढ़ाए और काट के लेके भाग चले। अरे पैजनिया गिर गे नाली में, झुलनिया बसवारी में, झुलनिया बसवारी में, सारी देहिया गिर गइल बलम के अकवारी में, बलम के अकवारी में, बलम के अकवारी में, सारी देहिया गिर गइल बलम के अकवारी में। पैजनिया गिर गे रास्ता में, झुमका गन्ना में, सारी देहिया गिर गइल बलम के अकवारी में। अरे ललका के भैया ललका के अनकार के बोलावे, सनकार के बोलावे, टनकार के बोलावे, आँख मार के बोलावे, कहे आवा चला गन्नावा में, भीगी भीगी दुपट्टा नहरिया में भीगी भीगी। अरे हमारे जीजी, जा दादा, हम ही मिले रहन गरियावे के, अरे नंदन को गरियौती कोनो बतिया रहा दादा, मने देवरनिया के नाई छोड़त, जा जीजी जा, हमें सुनाई जाने जीजी, तो हमें गरिया दियाबू। अरे तो हमार मूड जो रहा था गाँव में ना, तो हम देखित नाई बहन बहन वही, हाँ, सीधे गाय दी लगाए। अच्छा हे हमारे जीजी, जाने भगवान अब काट बह तो चल चल ना, तो राम जाने देख लिहे ना, तो ये करम नाई छोड़िया हमारे जीजी, दुर्गत कर रही है, दुर्गत है। करे ललकी, चिंटू दिया तो नालिस गन्ना काटत। नहीं हमारे जीजी, जान तो नहीं पानी, इतने तो बा। उन्हें पते नहीं रहा कि हमन के गन्ना में हई काटत हई। अरे हमारे जीजी, जैसे में गन्नवा हिलाइन, तब हम देखन तुरंत भगन हम भरोसा गन्नवा में। अरे जा हमारे जीजी, जो देखो ले उन्हें तो का करी, आज के दिन क्यों नहीं बोलत है। अरे हमारे जीजी, जेकरे नाई बाटे गन्ना ते दूसरे में नाई काट के लेके आवत बाटे। देखा, परधनाइन, तेवराइन, मास्टराइन, गन्ना काट काट कम से कम चार बोझ गन्ना काट काट ला रहे ना, गौवा भर बाटिन है। अरे नाई बहिनी, टकलवा बहुत गरियावत है दादा, उ तो बोली बोती से ओकर पेट भर दी। हाँ, आ 500 गारी दिया था। अरे जा हमारे जीजी, देख का काव कैली हैं, जोन करे खोई कई धैली हैं, हमहू निपटे भरे खाई हमारे जीजी, तू टेंशन ना लियो। अगर यहाँ कहूँ मिल गई ना, ज्यादा कुछ बोले, बस एक गन्ना वाला के ना, उन्हें धुकड़ दिया। अरे जा भतरा काटी, चार ठे गन्ना खरते में ना करम करे जाऊ। अरे कहे देवा जी बाबा हमरे सबका दूर रहा, भिउरा रहा, तो काट लेना, वो कौन बड़ी बात है? तो हूँ जस बाटू बहिनी लंबी लंबी सोच रखे लू। अरे हमारे जीजी, उनके मैसा गन्नवा तूर के लइ गए हन, राम जाने एकदम मीठ रहा। चुअर है ललकी। अरे हमारे जीजी, जिनका राम से भेली चीनी ला डाला रहा है। अरे तब भूखी कैसे है रे, जब तक गन्नवा छुई ले रहे? अरे जा हमारे जीजी, जैसे ये गुल्लवा चुअर, अरे हमारे ददई तुरंत याद आ गया, गन दौड़ दौड़ कुल्ला उल्ला कर, अब जहाँ पेट में चल गए तो कहाँ वापस अवैया है। अब भूल चूक सब माफ कर देथिन। अच्छा हे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, हैं, बतुआ लेवा जे बिहान, और तनके चल के अब चाउर और पूजा, अबहिन पूजा उजा नाई है, ठीक है, चलो जल्दी घर है। अरे मोरे माई रे, अरे दादा रे, अरे राम। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। हाँ? का भरी इतना रतिया कवन हुए? ललकी तो हो दादा। अरे जिज्जी चलबू नाई? अरे केकरे में चले के, केकरे में? हरिया जिज्जी का कहा दादा, तुहाँ तो हमेशा उहै याद रहत है। अरे जिज्जी, दलिद्दरवा खदीरे नाहीं चलबू? अरे हाँ रे, अरे हम जानी घसियटू का गोभिया काटे कहत है दादा, फुलवन में खूब बड़ा बड़ा। अरे जिज्जी, हमरो नजरिया रहा गोभिया पे, लेकिन हमें गोभिया सींच देहेन ना, गोड़ लागत है, तभी वहाँ चलो। अच्छा ठीक है, सुपवा अउ गन्ना वाले चले। अरे हमारी जिज्जी, बहुत डर लागत है दादा, बढ़िया हरियर रहत है, बहुत अंधियारा है जिज्जी। अब भाग भतरा काटी, हमरा रहते कवन डर, डरे वाली जरूरत नाहीं है, जाने। ईश्वर हमें दलिद्दर जाए, ले ले हमें धे धे जाए, ईश्वर हमें दलिद्दर जाए, ले ले हमें धे धे जाए, ईश्वर हमें दलिद्दर जाए, ले ले हमें धे धे जाए। ईश्वर जाए दलिद्दर जाए, ईश्वर जाए दलिद्दर जाए, ईश्वर जाए दलिद्दर जाए। का रे देखनैया भतरा काटी, का कहत है रे? अरे हमारे जिज्जी, गलती होइ गई दीदी, गलती होइ गई, हम नाहीं जान पाएन ना, औंघाई लाग रहन हमारे जिज्जी, ना ते उल्टा सीधा बोल देहेन। ईश्वर आवे दलिद्दर जाए, रंगई आवे गोबई जाए, गोबई आवे रंगई जाए। ई का हो रे ललका, ई का कहत है? ये हमारे जिज्जी, ई नाहीं जानू, ये सब जनी ना हमरे घरे आवे जावा करत हिन, ई नाते कहे थे एक जनी आवे तो एक जनी जाए, केउ पकड़ ना पावे एक दूसरे के। अरे जा भतरा काटा, जा भतरा काटा, तोहरे तनका बुद्धि विचार नाहीं है। जैसे हम कही वैसे तोहरे सब कहू। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। अच्छा अब चला जाए घरे, अच्छा अब चला जाए घरे। आए दिमाग खराब है, आए दिमाग खराब है। बही लबद्दवा से दुई लबद्दा धई दियब, बही लबद्दवा से दुई लबद्दा धई दियब। अरे तब सही खींच दियब, अरे तब सही खींच दियब। आए ई का कहत है तोहरे सब? चुप रह कलुआ, बड़की जिज्जी कही है जवन कहा उहे दोहरा के कहो। भौजी लोग हमें कह रहन कि ये दोहरा दोहरा कहो, जब कह रहन तब कह रहन। बही सोटवा से सोटहा दिही तोहरे दुनू जन के। अरे जिज्जी, हमने जानी नाहीं पाएन। ठीक रहा तोहरे सब मार खाए हो तू, हाँ। हमें नाहीं बोलाई ना, नहीं, नाहीं बोलाई है, देखे ना, फाकी ना, हाँ। हुक्का, हुक्का, हुक्का। अरे दादा, ई का बोलत है रे देखनहिया? कवन मेर बोलत है, नसियारे में बा न मनई में बा, कौने चीज के आवाज है? हाँ? अरे हमारे जिज्जी, ई तो बरिया पर के चुड़ैलिया रही हमारे जिज्जी, जौन फुलवरिया में रहत रही। हाँ जिज्जी, हमरे बहुत डर लागत है, भाग ले जिज्जी। कारण हमारे जिज्जी फुलवाली कलंग ना चले, हमारे जिज्जी में चुड़ैलिया हुआ है। चुप, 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 चुड़ैलिया जान ना पावे ऐसे, ऐसे लौट चला जा दबे पाँव, हल्ला गुल्ला ना करे, पैर वाली आवाज ना करे। अरे बड़की अम्मा, हम नाहीं भाग पाए, हमरे बहुत डर लागत है। अरे हमारे जिज्जी देखत हो कवन कवन भाषा धई के बोलत है हमारे जिज्जी। अरे हमारे जिज्जी, फुलवरिया राह चलब बंद कइ देता हमारे जिज्जी, और जेका धरा था ना, तेका कोनो ना चूस धरा था चूस। अरे हमारे जिज्जी, बहुत भयानक पकड़ा था, साल भर का खवाई को निकाल लेता, खटिया पर रखे, पकड़ खटिया धरवाए दी। आइए हम यार मुड़ा उड़ा पिराई हमारे जिज्जी लगे फाट दे फाट। अरे हाँ रे ललकी, वही हाथे गोड़ा लौट ले, लौट ले दादा, लौट ले।